फगुना के दिन फगुनाइला हो मोर डराइवर सजनवा। फगुना के दिन फगुनाइला हो मोर डराइवर सजनवा। एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइवर सजनवा। एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइवर सजनवा। फगुआ के दिन फगुनाइला हो मोर डराइवर सजनवा। फगुना के दिन फगुनाइला हो मोर डराइवर सजनवा। अरे एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइवर सजनवा। एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइवर सजनवा। एने ओने रंगवा लगाइला हो मोर डराइवर सजनवा। अरे हैप्पी होली, हैप्पी होली। आज हम गुझिया बनावत ही अपने घरे। वैसे होली त काल है, लेकिन हम सोचे कि आज काहे ना गुझिया उझिया छान के धइ लेई। भियान त औरे सब कुछ बने। सोचत ही भियान पनीर के सब्जी बनाई देई, पूड़ी, खीर, पकौड़ी, कुल चीज बनाई दे थोर थोर बहिनी। का कही जाए, साल भरे में त एक्के दाईं आवत तीज त्योहार। अब मनई तीजे त्योहारे ना खाए त कब खाए? इही बिना सोचे कि गोझियवा पहिले हम छान लेबै, त हमें ई सब झंझट मारी ना रहे। बनाई ले तो धनो चीजिया कुल अजुए, लेकिन अब भियान होली है, अजुए बनाए के कवन फायदा, कवन मतलब? भियान ले खराब होइ जाए। अब भियान खूब बढ़िया ताजा ताजा बनाउब और उहै गरम गरम खाब फगुआ खेले के बाद। का रे छोटकी, तोर अबे तक खाना पीना नाई बना? देखत ही 10 घंटा से तू चूल्हा लइके बैठी हऊ। अरे हमहू बनउब सुनाउब कि बस तोहइन बनउबू? तोहे बहुत देखात है कि हम 10 घंटा से खाना बनवत ही। अबले कहाँ रहू तू, हाँ? अबले कहाँ रहू? चली आई होतू, पहिले तोहइन बनाई लेहे होतू। पहिलवा कैसे बनाई लेई? 10 घंटा से तो तूहइन चूल्हा फनाई के बैठी हऊ, तो कैसे बनाई लेई हम? देखत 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 जब नाई रहि गवा तब हमें कहइ परत है। आ जल्दी चूल्हा उल्हा खलियेबू तबे तो हम खनवा पीनवा बनाउब अपना बिना कि हमसे उपवास ही रही। अरे तो जब तोके इतना ही घाही रही तो तैहिन सवेरवा उठ के काहे न बनाई लेहे? उठी होते तै 5 बजे सबेरे, बनाई लेहे होते खाना पीना। लेकिन नाही, 8 बजे तक टांग पसार के सूती रहबू तो कहाँ से बने तोहार खाना पीना? तू बहुत हमार सोब निहारत हो, हाँ? बहुत सोब निहारत हो तू हमार। चाहे हम 8 बजे ले सोई, चाहे 12 बजे ले, तोसी एसी का मतलब है? हाँ, तो हियाँ कपारे पे खड़ी होके घाही जिन मचावा, समझ गयो कि नाई? अब बनवत ही, हमें बनाई दे। अरे, देखत हू गोझिया बनवत ही, गोझिया, गुलगुला, ठेकुआ बनावे में टाइम नाई लागत, ऐसे ही बन जात सेतई में। के है घरा में? आवत ही हमहू। अरे जब चली आई हू तब का करे पूछत हू? अब का बताई बहिनी, काहे पूछत ही? जात रहे यहीं से त तोहार दुनु जनी के लड़ब भिड़ब सुन लेहे। हम कहे चली देखी तनी का बात है, काहे लड़त भिड़त हइन दुनु मिली? का बात है? तोहन रोज कुकुरन बिलरियन की नाई अपन जुटि जात है सबेरे सबेरे रोज रोज। अरे जिज्जी, देखत नाई हू, 10 घंटा से चूल्हा फनाई के बैठी ही ने। अच्छा जिज्जी, इनसे पूछा तनी, 10 घंटा हमें बतावत हइन, अबे खाली 2 घंटा भवा हमें बनवत। अब गोझिया बरिया, एधन चाना चुना त टाइम नाई लागत। अब आज बैठी यही हम गोझिया बनावे, त अब का करी, टाइम त लगबई करे। अब इनका इतना ही रहा त आइ के सबेरे ही बनाए लेहे होतिन इनहिन। हाँ त दखिनहा बतावा, कहाँ 10 घंटा भवा, 2 घंटा त भवा है। बस तू कहत रहू हम कहि देहे। अब भियान सबेरे सबसे पहिले खाना हम बनाउब तब तू बनाऊ। सबेरे अगर पहिले उठि जाऊ त तू बनाई लेहू, और अगर ना उठबू, 8 बजे ले टांग पसार के सूती रहबू त हम पहिले खाना बनाई लेब। फिर जिन कहू हमसे। कैसे ना कहब, आउब चूल्हा फोर देब, देखी त कैसे बनवत तू। ए तब का, बूढ़ा तोहइन बिना अकेले चूल्हा दइ के गई हइन ना। कहे दुनो जने वही चूल्हा पे बनाऊ त बनाऊ। कैसे देखी त फोर देत हू तू, हाँ? तू कैसे फोर देत हू देखी त हमहू। अरे भैया बस करत जा, बस करत जा। तू सभिन त कुकुरन बिलरियन की नाई हमेशा कर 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 लाग रहत। अरे साल भरे में तीज त्योहार आवत है, होई जात है बहिनी लेट फास। तू सभे खाली गुलगुला, ठेकुआ और गोझिया में परेशान रहत जाऊ। तै का बनउबे दखिनहिया? अरे जिज्जी, हमहू सोचत ही कि गोझिया बनाई लेई और ठेकुआ बनाई लेई और गुलगुला छान लेई। वाह देखा, एनहू के मन कई देहेस गोझिया खाए के। अरे हमार नकल करत हइन ना, कबहू हमसे पाछे रहिहैं। अरे तो तोहइन तो बनौतई हू गोझिया, गाँव भरे में जे मनई बनवत गोझिया तोहरे तो देख देख बनवत हैं सब। अरे मनई तीजे त्योहारे गोझिया बरिया ठेकुआ न छाने पोए, त कहिया बनाए छाने पोए? तू सब जनी बहिनी इही गोझिया ठेकुआ बरिया में रहत जाऊ। अब भियान त हमरे बने मुर्गा, 5 किलो मंगाउब मुर्गा और उहई बनाउब, संझा खाब, सुबेरे खाब, दोपहरे खाब, उठत बैठत सोवत जागत खाली मुर्गा खाब, खाली मुर्गा खाब। का कहू जिज्जी, मुर्गा बनाबू? रे सुन के तो हमरे मुँह में पानी आइ गवा। तऊ बहिनी, मुर्गा तो बनौबई करब। हे जिज्जी, अई रच के हमहू के दई दुहू मुर्गवा। तू आपन गोझिया पहिले चिखावा, एक ही पहिले गोझिया चीखी तोहार, ओकरे बाद तोहे हम मुर्गा चिखाउब। हे जिज्जी, आऊ, आऊ भियान जब होली खेलई, तब हम तोहे चिखाउब फगुआ के दिन, तब चीख लहू तू। चला ठीक है, भियान तब तोहू आऊ हमरे हियाँ मुर्गा चीख लहू। हे जिज्जी, हमहू के चिखाई दुहू रच के। हाँ, हाँ, तोहन दुनू मिली के देब, दुनू मिले के। अच्छा चला, चलत ही हम। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। सोने की थाली में जेवना परोसे, सोने की थाली में जेवना परोसे। अरे खाए गोरी के यार बलम तरसे, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे हैप्पी होली, हैप्पी होली दोस्तों, हैप्पी होली। अरे दहिजरू के नाती, तू हियाँ ओलरा पर आया है? अरे मौसी जी, प्रणाम, गोड़ धरत ही। हैप्पी होली मौसी, हैप्पी होली। अरे दहिजरू के नाती, तोहे भगवती माई लइके जाए। अरे हम तोहार मेहरारू अही, मौसा मौसी नाई। अरे अबई हम सबके जाए के बखान बखान आवत है कि हम अपने हियाँ काल 5 किलो मुर्गा बनाउब और तू हियाँ दारू पी के उल्टा है। अरे, त तू मौसी नाई अहू? अरे, हम त सोचे कि तू मौसी अहू। तोहार चेहरवा त हमरे मौसी के नाई मिलत बा। अरे दहिजरू के नाती, अब हम तोहई का बताई। चला, चला, उठा, चला घरे। अरे, घरे में त ही हम, और कहाँ है? घरे में तो लरा है। हरे राम हो, अगर गांव देश के मनई देखी त का कही कि मोटकी के आदमिया इही ओलरा परा है दारू पी के। अरे दहिजरू के नाती, तू भियान जिन किहा एस, भियान जिन किहा। त सोचत ही कि चलत ही 5 किलो मुर्गा बनाउब, मंगवाउब, बनाउब, खाब, पियब, हम सबे आराम से अच्छे से रहब, होली फगुआ खेलब। लेकिन ए देखा त पहिलेन पी के लुंडा हेन। अरे जब तू ऐसे ही पी पी के टल्ली भवा रहबा, त के लियाए के दे, कैसे बने, के खाए कुल? अरे तू मुर्गा के सपन देखत हू? हम त हियाँ प्लान बनाए ही कि मटन लियाउब, मटन। का कहा तू? मटन लियाउब? अरे भाव ताव जानत है कितने का है मटन? अरे भाव ताव हमें सब पता है, हम भियान मटन लियाउब बस। तू सही कहत हा, मटन लियाउबा भियान? अरे हाँ हाँ पागल, मटन लाऊंगा मैं कल, मटन। उहो 1 किलो 2 किलो नाई, 5 किलो मटन। अब 5 किलो लियाउब, और तू खूब बढ़िया से गरम मसाला पीस के तीखा तीखा बनाऊ, चटकार मसालेदार, उहई खावा जाई। 5 किलो लियाउब, दिने खाब, दुपहरे खाब, राती खाब, उठत खाब, बैठत खाब, हमेशा खाते ही रहब। अच्छा तो देखा, कहत हा भुलाया जिन तू। अरे, यह कोनो भुलाई वाली बात है? हाँ, कोनो भुलाई वाली बात है? बिल्कुल ना भुलाब हम। भियान मटन लइके आउब, तू अपन मसाला के तैयारी करा बस। हाँ, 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 ठीक है, चला, चला, अब घरे चला। अरे कजलवा के माई, आई घरा में हम। अरे जिज्जी, जब तू घरा में चली आई हू, तब का पूछत हू? ऊ त हम ऐसे ही हियाँ से जात रहे, हम कहे चली देखी कजलवा के माई का करत बा। बस चली आए तोहार हाल चाल ले। अरे, ई का बनवत है तई? अरे जिज्जी, कटहरे के सब्जी बनवत ही। आ पूड़ी, खीर, पनीर के सब्जी, एधन कुल भियान बने। खात जा, खात जा, तू सबे कटहरे के सब्जी खा, पनीर के भाजी खा, हम त काल खाब मटन। का? अरे मटन के भाव जनबो करत हू, का भाव है? हाँ, जानत ही, तबे त कहत ही। तू सबे इहे कुल खा, कटहरे के सब्जी भाजी। भैया, हम त खाब मटन। हमरे झिनकुआ के पापा कहेन है कि मसाला वसाला तैयार कइके रखू, भियान हम तड़के न उठब, जाब मटन लइके आउब। अब भैया 5 किलो मटन आए, 1 किलो 2 किलो उहउ ना आई। अरे जिज्जी, 5 किलो कम त ना पाए? कम का पाए बहिनी, अब कहत हन कि जब साल भरे में एक दाईं त्योहार आवत है, त उहू में कवन कंजूसी करई। आपन लियाउब 5 किलो, सबेरे, दुपहरे, संझा, उठत, बैठत, सोवत, जागत, खात पियत रहब हम सबे। बढ़िया है जिज्जी। चला बहिनी, यही बतावइ आए रहे हम। आ खात जा तू सभे आपन कटहर, चलत ही हम। अरे हमरी बप्पा हो, हियाँ मनई के मुर्गा नाई जुहात। ए 5-5 किलो तवने पे बकरा के मटन मंगाई खात हन। इनके तो सागो भाजी बिना हमेशा रुरुआत रहत हिन, कैसे 5 किलो मटन लइ अइहीं? खैर छोड़ा, देखब भियान का होत है, सही है कि झूठै। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी वाह, जोगी जी नदी के तीरे तीरे, जोगी जी वाह, जोगी जी, जोगी जी धीरे धीरे, जोगी जी वाह, जोगी जी नदी के तीरे तीरे, जोगी जी वाह, जोगी जी। जोगी जी कोई ढूंढे मूंगा, कोई ढूंढे मोतिया, हम ढूंढे अपनी जोगनिया को। जोगी जी ढूंढ के ला दो, जोगी जी वाह, जोगी जी मिला दो हमें, मिला दो, जोगी जी वाह, जोगी जी। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी वाह, जोगी जी। चउरवा चढ़ाई देहे ही, चुरत बाटइ, अब मसाला वसाला निकार के धइ लेहे ही। अब जल्दी से झिनकुआ के पापा आइ जातेन, त फटाफट मसालवा पीस के अउ धोए के चढ़ाई देत। अरे जिज्जी, बना तोहार मटन? अरे अबे नाई, गवा हैं झिनकुआ के पापा बजारे, कहेन जात ही लइके आउब, तब से तू भात रोटी बनाई के रखा और मसाला वसाला के इंतजाम करा। त बस उहे हम कुल करत ही। अरे जिज्जी, सही में तोहरे हियाँ मटन बनता है, हमरे सभे के मुँह में पानी आवत है। हाँ जिज्जी, थोड़ा थोड़ा मटनिया हमहू सभे के दे दू खाए बरे। अरे हाँ, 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 जरूर देब, जरूर देब। ऐसे सेते में थोड़न खियावे के देब, तोहे सभे काम करावे के पड़े। अरे हाँ, हाँ जिज्जी, काम काहे न करब, बतावा का करे के बा? देखा, एक जनी ये मसाला पीस ला, एक जनी लहसुन छील ला, एक जनी चला आटा सान के रोटी पोआई ला। जल्दी जल्दी होइ जाए बहिनी। हाँ, हाँ जिज्जी, चला चलत ही ना, करवाई लेत ही, हाली हाली होइ जाए। मोटकी, ए मोटकी। अरे वाह, आइ गएन, आइ गएन उन। चला बहिनी, अब हाली हाली मसाला वसाला पीसत जा। कुल काम करवावत जल्दी जल्दी साथे साथ। कहाँ है या झिनकू के पापा? आवा है ही पिछवरवा बाटी। अरे, का बात है, आज पिछवारे चूल्हा बारे हऊ? अरे, जनतई अहा, अपने घरे 5 किलो मटन बनत बाटे, अउर गाँव देश के मनई देखिहीं, खुआई देहीं, पेट सेट पिराए लागे, का फायदा? इही के मारे हम कहे कि इही पछवरवा बार दे चूल्हा, इही बनाउब खाना पीना। चला भल किहू, हला ला, हला मटरिया लइ आई यही। हाँ, हाँ, दादा, ई का लिया है तू? अरे, कहे रहे ना मटर लियाउब, लइ आही मटर। अब चला, बनवा सब्जी। बेर यहीं से होइ गई, हम कहे कि छोल छाल के लइके जाई, जहिए तोका छीले के न पड़े मटर। अरे गोसैया के गाड़ू, तोहे का बताई अब हम। मटर कहे रहे कि मटन कहे रहे? हम तो तोसी मटर कहे रहे, अतई मटन सुन गए त तोर गलती, हमार थोड़ो ना। अरे रमऊ, अब हम का मुँह देखाउब? जिज्जी, तोहू गजब करत हू। मटर मंगाई के आ कहत हू मटन बने 5 किलो। तबे त कही बहिनिया हम कि जेकरे मुर्गा नाई जुहात बा, ऊ बकरा के मटन खाए। चला जा, चला जा अपने अपने घरे। अरे दहिजरू के नाती, तोहका त हम ना अब का बताई। हे भगवान, उठाई ला, उठाई ला। अब हम का बताई, चार मनई के सामने बेइज्जती कराई देहेस ई आदमी हमार। एमे हमार गलती थोड़ो ना है, तोहार गलती है ना। जैसे कहे हो वैसे भोगा। का जरूरत रहा गांव भरे में सबके गावे के कि हमरे हियाँ मटन आए, मटन आए? अरे राम हो, हम तो सोचे कि चलते ही कजली के माई ओई के जराउब, ओधन जर भुन के राख होइ जइहीं, लेकिन हमार मनसेधू हमहिन के जराई भुराई देहेस।